बदन पे सितारे लपेटे हुए, ओ जाने तमन्ना किधर जा रही हो। ए, ए, रुक। का रे, ढूंढी कहाँ पाए? वही बोरिया में रखी रही। साले, युवक बरे लग जाए, बरे बान्हे है, तो का सबेरे से पहले तक काट खाए रे? बस ये दू ठी, एक ये वाला 1 किलो, ये 1 किलो है, बस। सारे सब चुकाई दो, ऐसा करते ओकर सब गठिया और ले जा बुआ के पहुँचा के आओ। इतना कोहरा पड़ा, हम ना जाब। कोहरा ठंडी है, ठंडी में कोहरा पड़बे करी। ओका ऐसा कर बांध और ले जा तुरंत पहुँचाए, हम साइकिल पहुँचत है, ठीक है? जा। रुका बहिन, जाते हैं। जाबे के दे 1 घंटा, जा घरे में। बांध ओका बोरी में रखे पूरा। सारे हम धई के जब से बनाए यही, पेलता यहाँ पता नहीं कितना ढूंढी चापत। बाबू। का हो बे? अरे, अउबा लदउब्या कि बोल दे बुआ कि ये ढूंढी पहुँच गए। आवत ही। का भा? अरे, का लदउबा ना का? हाँ ससुर, सबेरे दू ढूंढी, तीन ढूंढी खा चुका है, उठत नहीं है इतना। एक बोरिया चाउर आ तू। चला। बुढ़ा गया, खाक ना तू मंगवा ढूंढ लिया बच्चा तब। ज्यादा अच्छा बोलना। अब उधर आओ, इधर करा। रुका, रामा, वो सामान लेके आओ। सब सामान लाई ले ना सही से। और जौन काल धोती लिया रहे, ओका भरे है? हाँ, हाँ। और जानता सही जाया, कुहरा बहुत पड़ा है रास्ता में। ढूंढिया खाए बंद करबे, पूरी ही खाए डूबे बे, घर हुआ का पहुँची? अरे, एक खा लेते हैं तो भुवक ढूंढी लाइन जाते ही। चल ठीक है, लग जा। चार महीनवा जाड़ा के दिनवा, जाड़ा के दिनवा हो कांपे बदनवा। हेलो, हाँ जानू, काल फोन नहीं लगाऊ तू? खाना वाना खा लिया? हाँ, हम जाते ही बुआ खिया खिचड़ी लइके, अब घरे पहुँची तो बात करी थी, ठीक? हाँ, रखा। हाँ? बुआ? ए बुआ, तू खिचड़िया रे? हम रास्ता भुलाए गए। बुआ? ए फूफा, हम खेतहारी में कैसे पहुँचिया यार? वाह! जानतिया बहिन, कल संझवा के खेतवा से लिया रहे बथुई और सरसई के साग, वही बनाए रहे, और मोट मोट रोटी बनाए रहे, वही बहिन खाए लीन दो ठी, रतिया से पेटवा हमार गुड़ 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 करत है। तू सही कहतिया बहिन, जब पेट ओट गुड़गुड़ाए लागत है ना, तो रहाइश नाहीं होता है। ऐसे तो हमरे लैट्रिन नहीं बनी है, नहीं तो हम निचकारे कैली, तो कुहरम कहाँ जाई रे बहिन? अब तहिन बताओ। सही कहतिया बहिन, यही बरे तो हम तोहका जगाए हैं। अकेल आवे में कोहिरा में डर लागत है, तो जुग जमाना बहुत खराब चलत है। हाँ रे बहिन, तू सही कहतिया, आजकल जुग जमाना बहुत खराब चलता है। वह देख रे बहिन, कौनो तहनाती आवत बा का? अरे बहिन, एका देखातो नहीं है, कई जगह अड़े चापे चला आवत है, तो बहिन नहीं लगा पहुँची आई। ए, रुक है जा गाड़ी, रुक। ओका देखात नहीं है, ये माई बहन बैठी है, चापे चला आवत है, तो का देखात है? देखाता लेकिन कम देखाता है कुहरा से। तोरे घरे माई बहन नहीं है का? हाँ, लेकिन हम बुआ के यहाँ आते ही खिचड़ी लइके ना, रास्ता भूल जाए। ई खिचड़ी लियावे का, हाय जा, खिचड़ी लियावे का जगह देखात है, ई खिचड़ी लियावे जगह देखात है तो का? देखता बहन, सही से लैट्रिनो नहीं करे देत। हम तो इना दिन कान कहाँ से ले खिचड़ी, भाग यहाँ से। और दोबारा मुँह देखा तो हाथ गोड़ तो हाथ तोड़ दो। बस बहन बैठे नहीं देते। बुआ तोर घरा का रे, कहाँ जाई ये कोहिरा में? तो ढूंढी आज हमरे लगे रही जाई। जानता भैया? हाँ। परसों रात में गए रहे चोरी करे। हाँ। गए यार, हुड़हुड़ाई गए, पता नहीं के उठ गए, कुछ पाए नहीं, जानता? सही कहता यार भैया, हमहू परसों गए रहे जानता, सोचे कि बोकरी झटक देई, लेकिन साला बुढ़ौना उठ गया पेशाब करे, तो हम भगे फिर, लइ नाही पाए। जानता, 2 दिन बाद नया साल हुआ है, पार्टी करे के पैसा चाही, और जेबा में 1 रुपया नहीं है, कौनो मुर्गा सारे लहतो नहीं है इन्हन बीचे। सही कहा था। वाह, एक ठी मुर्गा आवत है भैया। हाँ यार। आवे तो तू ओका बोले में भिड़ाए रहे। और दुइ आदमी कौड़ा तापत हैं, चली पूछी तो ई कौन गौना यार। भाई। का भैया, ई कौन गौना है? अरे भैया, गौना त बतउबे करे, पहले ताप ला, जड़ान होबे, दूर से आवत है। हाँ, जड़ान तो ही। हाँ, तो सेक ले बढ़िया भैया, कहाँ जाबे तू? अरे, हमका जनकपुर जाए के रहा। जनकपुर जाबे तू? हाँ। लेकिन ई तो श्रीलंका है भैया। का? चला आया था। काहे भैया, तू मजाक करता ठंडी में? तो ऐसे तू पूछता है यार, जनकपुर कितना दूर है, तोका पता है? नहीं, हम जात रहे बुआ के यहाँ खिचड़ी लइके ना। खिचड़ी लइके अच्छा जाबे जनकपुर गांव सोचे हुआ, जहाँ राजा दशरथ रहेन हुआ जाबे जनकपुर। नहीं, गांव पूछत है। ये नहीं भैया पूछा। हाँ। ये नहीं जाना थी। एन तो उठ के चला जाता है। बैठा यार भैया, बता दे यार। जाते ही भैंसी कोट डाल क्या जानते ही है। अच्छा चलो ठीक है, जाते। जाने भैया। हाँ। ए कुहिरा म तू का हैरान होबा, तोका सीधा रास्ता बताए दी। ऐसे चला जा बगिया किनारे से चकरोट लाग होई, हाँ? हाँ, हाँ। चकरोट पकड़े पकड़े जाबे त की पक्का इनारा मिली। ओमा ना गिरे। ऐसे बगली घूम के जाबे त की खड़िंजा मिली। उ सीधा तोका ले जाई बलरामपुर चौराहा। हाँ, हाँ। बलरामपुर चौराहा पहुँच जाया तो चाहे जैसी पूछ ले, बगलिए जनकपुर है। मतलब हम बहुत दूर आइ गए। बहुत दूर तू आ गया भैया, पूरा मऊआइमा चौराहा घूमत घूमत आवत है, तोका ओइसे सीधे जाए चाही। हाँ भैया, ये रस्तवा में दुइ ठी मेहरारू मिल गइन, मरबो भइन। अब गलत जाबे त मार खाबे करबे, हाथ वो सेक ले जा भैया, जा ना। हाँ, हाँ। हाँ तो भैया, अब चला जाबे ना? हाँ भैया, अब चला जाब। हाँ तो जड़ान है, तनिक हाथ हो सेक ले, नहीं ठंडी उंडी लग जाई। और हम तनिक पेशाब कइके आवत है, हाँ? ठीक है, ठीक है। हम ताप ली, चली यार, देर होती है। हैं? साइकिल? एनान सारे चोर रहन का यार, तू ना हो। बुआ, बुआ साइकिल तो लाइन गए, हम तो ढूढ़ियो लेके चला गए, हम बाबू का बताऊ। बुआ।